चली भैया, आज जौन हो जाब, आज देखो इंटरव्यू होए, हम पास होइ जाबे। बहुत मेहनत तैयारी करत हई, जान ला हम 2-2 साल से मेहनत करत हई। चली जौन हो धीरे धीरे देखी, धीरे घाम होइ ले के पहले निकल चली जौन हो। काहे से कि जौन हो तैयारी अबकी पूरी किहे है, पूरा तैयारी किहे है। चला, अरे का बताई, बूढ़ा मावा बैठी हैं, हमरे कुछ समझ ना आवत बा। रहे दे, का लेटो होत बा, जाए दे, अच्छा बाद में चलो। पुरान बाटे है, बहुत अच्छा लागत बाटे है, का बताई, अइहन नहीं सब सोवल ले जाते हैं। अब ये पात, अब हम जो आन बाटे है। कहते, अरे बाप रे बाप, हमको किरोना लग गया है। का बताई हम लोग, पर आज सोचे इंटरव्यू दे दे, लेकिन ये रास्ता में जौन हो पड़ी है, तो हम अब का बताई, रहे दे, का बाद में जाए, बाद में जाबे जौन हो। चलिए देखी, अब मुझे लेट होत बा, का बताई, आज जौने साइड हम जात रहे, केहू के ऊपर जात है, हमार काम गड़बड़ाइ जात है। आज हम सोचत रहे कि खुशी मनो चलब, हमार इंटरव्यू होइ जाए, हम पास होइ जाए, फिर नौकरी करब, तवन जौन हो, अब का बताई, हे भगवान, कैसे कही? अब फिर वहीं बैठी हैं, अब कहूँ ना सकित, कैसे कही? सब बतावत हैं कि जवन हो सामने ओसना पड़े जाए कि जवन हो विधवा सुनीत भैया काम गड़बड़ाइ जात है। अब यही नाते हमार मन ना करत बैठी हैं, जवन हो का बताई, रहे दे कि न रहे दे कि चला जाई। रहे दे। टोले भैया, तोके चली चाय बनाइ देई। कहाँ से लड़के पियासा वहीं चाहिए, एक नशा हम धराइ दिए चाय के। टोल ले सब। चली भैया, हम जवन हो आपन इंटरव्यू दे ले, का बताई, हमार दिमाग खराब होइ जाते एकदम। इतना लेट होत बाटे, हम कैसे बताई? जवन साइड बैठ जाते, का बताई? चलत हई जौन हो, हे भगवान, हमें पास कराए, आज हमार काम गड़बड़ाए नहीं है। देखा जौन हो, आज हम तैयारी पूरा किहे जौन हो, का बताई, का बताई, समझी ना। लेकिन बूढ़ा, अरे राम, का बताई, बूढ़ा माई बैठी हैं, हम कुछ कहूँ नहीं पावत हई, जाई कि न जाई। कैसन भैया, तू बार बार लौटा जात है? अरे का बताई, आज हम जात रहे परीक्षा दे। हाँ। अब हम का बताई, हम सोचे इंटरव्यू दे ले अपन, हम जब, का बताई। मतलब हमके देख के तुहें डर बा? अरे बेटवा, हमें देख के जिन डरा जी, हमसे पैर छूट जात है ना, वो पास होके आवत है, ओकर नौकरी धंधा लग जात है। आ तू हमके देख के हमें ऐसन तैसन जिन समझा करा। हम भगवान बहुत अच्छा भक्त हई हैं। अरे का बताई, हमरे मना में बड़ा झिझक रहा, हम बहुत लेटो होत रहा, हम तो देखी न, तो हम सोची का बताई, अब काहे लाइन आए, हम कहा बहने जौन हो, अच्छा न लागे। अरे तू जा बेटवा, लेट जिन करा, तू जा। हम पास हो जाब माई? अरे बहुत अच्छे पास हो गए बेटवा तू है, जा। चला जौन हो, आज हम आशीर्वाद ले जाते हैं। जा, जा तू, जा ना तो गाड़ी छूट जाए, तू जल्दी जा, तू पास होके अउबा। हाँ। अरे बताई रे लड़किया, देखा हम ना जानते कि हमें देख देख लौटा था, नहीं हम खुदे हट गई होइत, बाकी हट जाए तो उनके आशीर्वाद के देते ही, का हमरे आशीर्वाद वो पास होके आई हैं। जाए जब अब आ जइहन, सजवल अइहन तो बतइहन कि हम पास होके आई गए। चला, अब जात हई हैं, हम उन्हें, हम केहू के नाते आए रहे तुलसी पाते, यानी भैया हम पाती लेके जात हई है, तो का तुलसी पतिया तोड़ ले। जात हई अब घरे ही है, चली चाय बने के लिए। का बताई, आज हम नौकरी पास होइ गए, हमार इंटरव्यू निकल गई बाटे। आखिरी बात हम जनते ही नहीं बतावा बूढ़ा माई के हम कितना का सोचत रहे, कितना मनई कहत हैं कि उनकी जी देख लेते, ओकर नौकरी ना लगता, ई ना लगता, हमारो दिमागवा खराब हो बतावा, हमहू 3 दिन लौटा जाए। लेकिन हे माता, हे परमेश्वर, जना माई कहीं जा बचवा तू पास हो जाबा, हम इंटरव्यू में पास होइ गए। चलत हई माई के, पहले हम सबसे पहले चला माई के दर्शन करब, माई देखी कतौ, माई घरे चल के हम मिलब। अरे माई, अरे माई, अरे माई। का भा बेटवा? अरे हम पास होइ गए। हम तो कहे ना बेटवा ना, तू जा, तू जा, तू पास हो जाबा। अरे माई जान लेने, 20 जने इंटरव्यू देत रहे, 20 जने में, 20 जने में समझा कि 18 जने कैंसिल होइ गए, दो जने पास भएन। माई, हमार जौन है पहले नंबर पर हा। अच्छा बा बेटवा, जाए अब तू खाना है, अब तो नौकरी लग जाए। लेकिन हमें बहुत तकलीफ माई, हम कितना हम ना जानत रहे, कहा बताई, हम सब ये कहे ने, अब कहत है, कहें सब ये कहें, अरे उ जौन बूढ़ा माई बैठी रहती ने, उनकर अभाग बाटे, जेकरे सामने चला जाए, ओकर कुछ काम ना होता है, बिगड़ जात है। हमार मतिवा मारे रहे, हम ना चाहत रहे माई, हम सोचे माता, माता, लेकिन हमें सब बहकाए देहेन। बतावा, अब माई आज जान के तोहार आशीर्वाद लग जात है, दुनिया झूठ ही कहत है जौन है। अब तू जा खाना बेटवा, जा। अरे माई, हम का बताई, जा माई, हम ना लड्डू लियाउब तो चढ़ाई के देबई। जा ना, बेटवा, जा, जा। पहला जब पेमेंट पाउब ना, हाँ। तब पूरा कुल खाए पी के सामान को कुछ चीज लिया के हम देब, माता आशीर्वाद। जा, बतावा। खुश रहा बेटवा, खुश रहा, तू ऐसे खुश रहा। अरे माई, बतावा, हम जनते ही ना रहे। धन्य हो माई। देखा, कितना खुश होइ गए ना, चल, तीन फेरवा आए गए, सोचते काहे बदे ई लवट लवट जात है ये। हम क्या, अब हम ही पूछ ले कि काहे तू लवट के जात है। अब गए पास होके आ गया, अब कितना खुश होइ गया। भगवान करे इनका खुशी हरदम ऐसे दुगने दुगने तिगुना बढ़त रहा है।